और बताओ सखी लोग, बड़ा दिन बाद तो मिल मिलान भय बाटे। मने बताओ, इतना दिन बीत गवा, एक्को चक्कर इहो नाहीं सोची तोहरे लोग कि चली मोटका से मिलिन आई। अरे तोहरे लोग का मना ना कहत होत रहत तो बता देतू, हम ही चली अउतेन। वाह लियो दादा, अरे हमरे लोग का मना नाहीं कहत रहा मिले आवे के, तो वैसे मिले चली आए बाटे। और जवन ई बतिया कहत बाटे जिज्जी कि हम ही मिले चली अउतेन, अरे कहतिउ ना, अबलिक मना आपके कहत होत ना, तो अबलिक आप चली अउती मिले खातिर, समझ गयू? अरे चलो हटाओ, छोड़ो जिज्जी, मिले चली आवा गए ना, मिल भेटाए लिया गया, अब कुछ सुनाए उनाए दियो। बड़ा दिन होई गवा तोहरे मुँह से गाना सुने। अरे काव कही, कनवा हमार तरस गए बाटे सुने खातिर जिज्जी, कनवा तरस गए बाटे। मानो बतिया हमार तो सुनाई दियो। ए, सुनावे के तो हम सुनाई दीत बाटे। मने बताओ, हमरे दोनों देवरन के बियाह पड़ा रहा, तबो तोहरे लोग के लगे हम कार्ड भेजवाए ना शादी के, तबो नाहीं आई बाटे, कहा थे मिले भेटाए के मन नाहीं होत रहा। अरे काव कही, हमार जियरा जात बाटे तोहरे लोग के बिना। मने पूरा बचपन तोहरे सबके साथे बीता बाटे। ऐसन कौनो जगह ना होई, ऐसन कौनो जगह ही ना होई कि जहाँ तोहरे सबके साथे हम गए ना होई। आज हमार बियाह होई गवा, हम अपने घरे आई गए बाटी, और तोहरे लोग के यहाँ शादी कार्ड भेजवाए, तबो ना सोचियो कि हाँ चलो चली मिल भेटाए आई मोटका से ना। अरे जिज्जी, राम दे जाने, हम बताइत बाटे, कहित बा कि सदिया कार्डवा आए का रखा रहा, हम जानी ना पाइन, हमरे घरा वाले बतइबे नाहीं करिन हमसे कि बताओ शादी कार्ड आए बाटे मोटका खिया से ना। और जब शादी बियाह बीत गवा तब ओकरे बाद हम जान पाइन के बाटे कि हो लियो मोटका के देवरे के तो बियाह बाटे। अरे चलो जिज्जी, अब भूल चूक माफ करो, गलती तो करबे करा के बाटे जवन की आवा नाहीं के शादी में ही। अब गनवा लेकिन सुनाई दो जिज्जी। सासू बार बार ऑर्डर न चलाया करो, सासू बार बार ऑर्डर न चलाया करो, अपनी बहू को नौकर न समझा करो, अपनी बहू को नौकर न समझा करो। मुझसे बार बार चाय बनवाया न करो, मुझे सोती हुई को जगाया न करो। खुद बना लो या होटल से मंगाया करो, खुद बना लो या होटल से मंगाया करो। सासू बार बार ऑर्डर न चलाया करो, सासू बार बार ऑर्डर न चलाया करो। सही में हो मोटका, बड़े परेशान करत ही का तोहरे बूढ़ा, आय? बहुत काम वाम करवावत ही का? अरे भागा वाला बा बहिनी, काम हमरे बूढ़ा का करही, हम्मे ऐसन बूढ़ मिली बाटे कि तोहरे लोग से का बताई, एकदम बिटिया निहाई समझत ही अपने, जान पाई बाटे। और हम तो घर के बड़ी रहन, जब आयन बाटे ये घर में बियाह कहिया, तब आपन हमरे छोट छोट देवर रहे दू ठो, घर में केहू करे वरे वाला नाहीं रहा, हम ही रहन बड़ी बड़कवा जौन की करत रहन, तो हमें करे के पड़ी कि नाहीं करे के पड़ी? अब दोनों देवरान हमरे आइ गए बाटी, अब जाए के थोड़े के आराम मिला है बच्ची। लेकिन अब हमरे दोनों देवरान बाटी, घर के पूरा काम अकेले संभार लेत ही, और बाहर भीतर वाला जौन थोड़ बहुत काम हो तौन कर वही लीथन हम। जनते बाटी बहिनी कि उमरियो होई गए बाटे, या बेटवा सज्ञान होई गए बाटे, बियाह वहू करे लायक हो जात बाटे, वहू शादी बियाह करावे के बाटे। अरे कहो मोटका, यह तोहरे पिछवा खड़ी बाटी, नहीं तोहरे देवरान हुए, बड़े गुस्सा में देखत बाटी। ऐसन में ताकत बाटी, जान पड़े कि अब्बे तुम्हें पिछवा से ना मार दी है। आय, यह नहीं हुआ हो, देखो तो निस्तो। अरे का बार छोटकी, काहे इतना गुस्सान बाटे? कवन दुख परेशानी बाटे तोका? कुछ पिरात उरात हो तो बताए दे, भेज के दवाई वाई मंगवाए दीस बाटे। और अगर जो कुछ ज्यादा परेशानी हुए तो जा आराम कर ले, सोए ले थोड़ी देर। नाहीं, नाहीं, हमार कुछ पिरात नाहीं बाटे, हम्मे खातिर दवाई ना मंगाओ। हमार कुछ पिराई तो डॉक्टर के दुकान हम्मे देखा बाटे, हम जाए के ले अइबे। यह मेर बैठाए के यहाँ दोनों टाइम हम खाना पीना बनाए के ना खवाए पाइब, जान पाए बाटे। मने बताओ, पूरा काम बूत अकेले करो घर में, बाकी ये दोनों टाइम बैठाए खवाओ, ओकरे बाद चार ठो बतिया सुनो सबके, हमसे ना होई, जान पाए बा। मने तू कौन काम कर देती हो? कितना काम कर देती हो? खाना में तो बनावे के रहत है अंदर में बैठ के यहाँ, और बर्तन में तो धुले के रहत है, कहूँ पहाड़ नाहीं उल्टे के रहत है। ये जान पाई हो, जब तू नाहीं आए रही हो, घर में अकेले हम रहन, खाना बनावत रहन, बर्तन में धुलत रहन, ओकरे बाद कोयरो पानी करत रहन, भैंसियो देखत रहन, कुलिया करत रहन, तब हमें परेशानी नाहीं होत रहा। और तू आई बाटे 4 दिन खाना बनाए के नाहीं खवाई दियो, तू चिल्लाए लागी, ताना मारे लाग बाटी हुआ है। आज जैसे ना, ये हिमियर नाहीं चली है घर में। एक बात एका ध्यान रख लियो तू, बड़ी बड़कवा बाटी, जौन कहा तौन करे के पड़ी। एका समझ लियो, अपने दिमाग के मैया बैठाई लियो, और एका ना सोचो कब्बो कि हाँ, हम नाहीं करब, ऐसा करब, वैसा करब। दादा हमरे ना इतना कुल्ले दहेज दे के भेजे बाटे, खाना बनावे खातिर नाहीं भेजे हैं, एका तू जान लियो, जान पाई बाटे। अरे हमहू दहेज दे के आए हई तो सोचे रहन चलम नैहरवा में यहाँ रानी बनकर रहब, रानी बनकर, लेकिन तो हियाँ आए के देखित बाटे कि संझा सुबेरे मार के हियाँ खटक पड़त है। अगर जो हम्मे यह करे रहते तो दादा हमरे का करे इतना कुल दहेज देन ना। अरे हे बहिनी हे, जवन तू दहेज के बहुत ताना मारत बाटू ना, मोटका कहिया एको परसेंट दहेज लइके तू ना आए होबू, जितना दहेज ये लइके आ रही नैहरवा से ना, हमरे सब जानित बाटे। मने बताओ, दादा इनके ना पैसा के मारे ऐसे भर दिन ना उनका अंगौछवा, समझ पाई बाटे। और जवन तू कहा दहेज दिए बाटे, हमरे दादा काम नहीं करब कौनो। अरे पूछो मोटका से, कितना दहेज दिए रहे उनके दादा, और कौन काम नहीं करे हैं, ऐसन कौन काम रहा कि जौन बूढ़ा अपने कहे हुए कि हम नाहीं कह पइबे। चली ही बड़की दहेज के ताना मार रही है। देखो, हमरे परिवार के बीच में ना बोले के तोहरे लोग के कौनो जरूरत नाहीं बाटे। आए बाटे अपने सहेली से ना मिले और मिलके चुम्मा मार के यहाँ चली जायो। हमरे परिवार के बीच में बोली भल्ले ना, बहुत बाटे हमरे दू जने में हियाँ। अरे बुजराऊ, अब्बे तुहे मारब एक थोपी हींच कहिया और चार ढुनमुनी खाबू, जान पाई बाटे, जवन तू बहुत दहेज लइके आए बाटू, उतान होत बाटू ना, जितना दहेज हम लइके आए रहन, तोहरे दादा कहिया सात जनम लाग जी उतना दिए खातिर, समझ पाई बाटे? और चुपचाप मार के यहाँ जाके घर में बैठो और ढेर नौटंकी ना करो हियाँ, आए बाटे चार ठो नात बात घरे तो। अरे तोहरे इतना हिम्मत होइ गया बाटे, तू हमें मारे कहत बाटू, आय? तोहरे इतना हिम्मत बाटे, अरे औकात हो तो हथवा लगा के दिखाओ, अपने भैया के बलाए के हथवा ना कटवा देन तो वही लगे हमार नाव नहीं ललिका। एक बात का जान लियो तू, बहुत बड़की मर कहे होइ गए बाटू, जाने रही वही लगे, भैंसे से मोटा नहीं बाटू, ढकेल दे तो गिर जाबू, उठिन ना पाइबू। अरे रुको बुजरऊ, तू इतना ही मनबू पाई जा, वही लगे चाय ठौरी चाटे भर का तबे सुझाबू तू। बहुत तहार होइ गया बाटे, मन बढ़ गया बाटे। अरे जब तक बोलो ना तब तक भर खाली खाल तू करत बाटू। रुको, रुको, आज तू भतार काटो पाइन जाओ। बोलो, बोलो बुजरऊ, और तू बोलो, का कहत रही अब? अब बताओ, अब बताओ, तू वही लगे पटक दे, लगे छितराइन जाबू कोहड़ा यस तू। जौन बहुत तोरे बत कहीं निकलत बाटे। चार दिन भय ना एन्ने घरे आवत जात, और इनके देखो, कौन मेर के इनका लीला बाटे। यही मेर का हमरे घर में ना चली, एक बात का ध्यान रख लिहू तू। अरे, हम्मे तू मारी बाटे ना, अरे जान जा वही लगे, अब्बे बलाई दे अपने बाबू कहिया भैया को फोन कई के, रुको, रुको, अब्बे बलाई थे हम। अरे जा भतार काटो, जेका बलाओ को तेका बलाई लियो, और ढेर धमकी देबू ना तो अब्बे और चार लात मारे, एक बात का ध्यान रख लियो। और चार दिन बनाई खवाई बैठाए कहिया तुम्हें, एक बात समझ लियो का तू, समझू? भले तू उठ नाहीं पइबू, हमें ओकर टेंशन नाहीं बाटे, लेकिन हमरे घर में एहमेर नाहीं चले वाला है। छोड़ दे बहिनी, छोड़ दे, छोड़ दे, नाहीं मर मर जाई, कहूँ तो चले के परी, जेल काटे के परी, वो रह दे, रह दे, छोड़ दे, जाए दे। तो भैया, बाबू, बहिनी, अगर जो ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हुए तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई वहू का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।